अरे रुका रुका भइया, कहाँ ऐसे डायरेक्टे हला चला जात हा? का भा भइया, पतोहिया आए बा त घर में न जाए? का त भइया, पहली पहली दांत दुलहिनिया अपने घरे आए बाटे, कुछ ओकर स्वागत सत्कार करबा, परछन वरछन करउबा कि वैसे डायरेक्टे हलाए देबा घर में? परछन? त भइया परछनवा के करे? भइया घर में केउ मेहरारू होए बलावा, उहे परछन वरछन करे। यार राजू, हमार मेहरारू होत त काहे हम इतना झंखबे करीत। मेहररुआ हमार नाय न भइया। त भइया आरी बगल में टोला पड़ोस मा का केहू के बलाई लावा, बिना परछनिया के तोहरा दुलहिनिया घर में हले। ए दादा, जा मोटाइन चाची के बलाई लावा, आवे परछनिया कई दी। अच्छा ठीक बेटवा, तू दुलहिनिया के लइके यहीं खड़ा रहा, हम जाते ही बलाई लावा। हाँ भइया, जा बलाई के लइके आवा, और अच्छे से परछन वरछन होइ जाए तो दुलहिन घर में हलावा। अरे जब कुल शादी बियाह सिस्टम से भवा बा, तो गिरह प्रवेश काहे ना सिस्टम से हुए? आवा मोटका भौजी आवा, आए गे बा हमार पतोहिया, चला परछन कराई दिया। का हो गोली भइया, चुप्पे चुप्पे बेटउआ के बियाहवा कइ लिहा, हमरे सबका नेवतवा तक नाई दिहा। अरे भौजी का बताई, अब इतना जल्दबाजी में बियाहवा तय होइगा ना कि हमें कुछ केहू के बतावे बतावे का मौका ही नाई मिला। लेकिन अब पतोहिया लियाए लायन, तब जवन प्रोग्राम होए खाना पीना के, नेवता हकारी अपन सबका बलाए के करब। अच्छा चला ठीक बा, ई बतावा कहाँ बा सुपवा उपवा, लावा कई दी परछनवा। हाँ हाँ, आवा आवा, हम कुल देवावत हई। गावत जा हो मेहररुआ, परछी दुलहिनिया। धीरे धीरे हो दुलहिन, धीरे धीरे, धीरे धीरे हो दुलहिन, धीरे धीरे, अपना ससुरा मा अइहा दुलहिन, धीरे धीरे, अपना ससुरा मा अइहा दुलहिन, धीरे धीरे। पौआ धरिहा हो दुलहिन धीरे धीरे, कि अपना ससुरा मा अइहा दुलहिन धीरे धीरे। अरे बड़की अम्मा, दुलहिनिया त एकदम तोहरिन खान लागत ही बे आय। हाँ बहिनी, सही कहतिया, एकदम छापा दइ के नहीं परी बा दुलहिनिया। चला बढ़िया बा भौजी, बिटियावा खान पतोह पाई गई। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन चली है सासु सुहागिनी, हिलावै लगी है सुपवा धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। हो 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे, हो 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। सासू जी से सुपवा उठत नहीं बा, बिना सुपवा के परछन हुअत नहीं बा, 3:30 बजे। हो 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, परछन हुई 3:30 बजे। हो जैसे सोचले रहली वैसे भाभी मोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। कि जैसे सोचले रहली वैसे भाभी मोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। अरे बड़की अम्मा, बस करा, अब केतना परछबू कि सात जनमवा कि एक्के जनमवा में परछन कई देवइया हयू। हाँ, हाँ भइया, सही कहा, सातों जनमवा के इकट्ठे परछन कई दी तौने, और जनमवा में छुट्टी पाए रहा। लिया भइया, परछन वरछन होई गे, लइके जाए अपन दुलहिन घर में। लिया गोली भइया, दुलहिनिया तोहार परछी दिया ना, जात है। अरे चला मिठाइया उठाइया खाई लिया तब जायू। अरे नाही गोली भइया, आज दुलहिनिया के लइके जा, बिहान मुँह देखाई करे आउब त वही लागे मिठाई उठाई खवाया। हाँ, दे दिया पुराने घर हूँ लइके जाए ताए। हाँ, हाँ, काहे न दिया भाई, आवा जाऊ फिर बिहान दुलहिन दिया खाए। ठीक बा भइया, जात है, बिहान आउब। चला बहिनी, चला अपने अपने घरे चली, दुलहिनिया ओतनी दूर से थकी मानी आए बा, कुछ आराम आराम कर। बेटवा, ए बेटवा, जाके डॉक्टर साहब से पूछा ना कि आखिर तोरे दादा का होई गवा, काहे ना इतना दिन से बोलता है? डॉक्टर साहब से मिलके त आयन हमरे माई। डॉक्टर साहब कहत हैं कि 2-3 घंटा में अगर तोहरे दादा के होश आइ जाए त होश आइ जाए, नाहीं त हियाँ से रेफर कइ दियब हमरे सब। त बेटउआ बाबू तोर ठीक होइ जइहैं ना? अम्मा, अब कुछ कहा नाहीं जाइ सकत है। हे भइया, हमार जियरा बहुत घबरात बाय। ई सब तोरन करनी के फल हुआ माई, जौन दादा भोगत हैं, एका जान ले। अरे भइया, हम काव किहे हई, हमरे कौने करनी के फल भोगत हैं? काव किहे हई भइया हम? ढेर बोलबी माई, ढेर बोलबी, अबहीं तोर आँखी नाय खुली बाय। आय, बतावा त, अबहीं तोहरे नाय समझ में आवा। जौने बिटियावा कुलच्छनी, कुलच्छनी कहत रही माई, वही बिटियावा घर से निकरते तोहर घर बिलाई गवा। फैक्ट्री जल के राख होइ गए, तबियला बिलाई गवा, दूध क डेयरी नास होइ गए, ओकर लाइसेंस जब्त होइ गा। इतना बड़ा बड़ा टेंडर पास करवावत रहे दादा, सारा टेंडर नास होइ गा। सब कुछ तो नास होइ गा माई, काऊ बचा? ओए बताओ काऊ बचा? रुपया पैसा या धन से तो गबई किहू माई, ऊपर से बाबू क जानव जाए के नौबती आई गई बा। अरे माई, अबही से तो समझ जा, अबही से अपन गलतियां मान ले माई, सुधर जा माई, संभरी जा। काहे नाहीं तैं अपन गलतियां मान लेती? नाहीं तो माई, एका जान ले, कटोरा लइके मंदिरे मंदिरे भीख मांगे के परी जाए। जवने बिटिया क तैं कुलच्छिनी कहत रहे माई, वही बिटिया के जाते भर मा देखत है काव काव होई जात बा। ओकरे जाते भर मा देखत है माई, काव से काव होई गा घरा मा। अरे बेटउवा, देखत ह तोरे दादा का होई गवा? बाबूजी, ए बाबूजी, बाबूजी। ए बेटवा, जा ना डॉक्टर साहब का बुलाए लावा जल्दी से। ठीक बा माई, तू पापा के संभाला, हम जात हई डॉक्टर साहब का बुलाए के लइके आऊ। अरे उठा बोला हो, तुहे का होई गा? उठा बोला, उठा। अरे मोरी माई हो, अरे बापा हो, ई कवन विपतिया हमरे ऊपर डाई दीन भगवान। हम तो सोचे रहन बहिनी, वका चपराही विदा कई दिया बा, तब हमार घर पाका होई जाए। तवन बहिनी, उ कुलच्छनिया जैसे हमरे घर मा से निकरी, तैसे हमरे घर त बंटाधार होई गा। अरे बहिनी, लागत बा जैसे कौनो जादू टोना मार के चली गए। हाँ? जबले रही तबले हमार जियरा जरतिन रही, और चली गई तब हमही जारती ब्याय। घरवा सोरग होई गा नाई, घरवा सोरग होई गा नाई, जब से आई घरे पतोहिया, घरवा सोरग होई गा नाई। हो जब से आई घरे बहुरिया, घरवा सोरग होई गा नाई। अरे भैया, यतना सबेरे सबेरे केकर फोन आई गवा? लावा देखी तब। हेलो, हाँ भैया बोला, के बोलत हया? अरे आप गोली प्रसाद बोल रहे हैं? हाँ हाँ भैया, हम ही बोलत हई, बतावा का बात ब्या? अरे वो 5 बीघा जमीन वाला मुकदमा जो था आपका, वो फाइनल हो गया। अच्छा अच्छा, तो भैया हम हारेन कि जीतेन? अरे भैया तू तो बहुत लकी हया, इतना कठिन मुकदमा जीतब बहुत मुश्किल रहा, लेकिन तू जीत ही गया। अरे वाह भैया, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी दी। और जानत है भैया, हम वही 5 बीघा खेत के एकदम आशा ही छोड़ दिहे रहन। हम जान लिहे रहन कि वो हमरे हइया ही नाहीं ना। लेकिन भैया आज इतनी बड़ी खुशखबरी हमें दिहा कि हमार 5 बीघा जमीन वापस हमका मिल गए, हमें बड़ी खुशी भई। अच्छा ठीक बा भैया, ये बतावे ताईं फोन किहे रहन, अब रखत हई। ठीक बा भैया, बहुत बहुत धन्यवाद। बेटउआ, ए बेटउआ, ए बेटउआ, तनी बहरवा निकर। का बा बाबूजी? अरे भैया, बहरवा निकरबा, बहुत बड़ी खुशखबरी बा। का बा बाबू, कवन खुशखबरी पाए हया? अरे हे बेटउआ, जौने जमीनिया के मुकदमा 20 साल से चलत रहा और अपने सब जीतत नाहीं रहन, वह जमीनिया के मुकदमा फाइनल होइगा, अपने सब जीत गयन। अरे बाबू, तब तो ई बड़ी खुशी की बात बा, मिठाइया खवाउबा? आ सारे, तुहका तो मिठाइया मिठाइया परी बा। ठीक बा, खाई ले मिठाइया तब। अच्छा हे बाबू, रुका रहा, हम अपने मेहररुआ से बताई दी कि बहुत दिन का केस जवन चलत रहा, हमरे सब जीत गए। मलकिनिया, ए मलकिन। का हुआ जी, का कहत है? अरे हे मलकिन, हमरे सब जमीनी केस जीत गयन। आय? हाँ, केस वाला खेत जीत गयन हमरे सब। का तू कहत है, हमरे ना समझे में आवत बा। केस वाला खेत जीत गयन, ई का बा? अरे पतोहिया, 5 बीघा जमीनी केस चलत रहा, अपने सब जीत गवा है। अच्छा। जानत हई पतोहिया, 20 साल से वही जमीनी केस चलत रहा है। 20 साल से हम मुकदमा लड़त हई, लेकिन आज तकले कौनो सही निर्णय नाहीं मिला रहा। तोहरे अउते भर मा दुलहिन, देखा हमरे 5 बीघा जमीनी केस फाइनल होई गवा। यह जान लिया दुलहिन, तू तो हमरे घर की ताईं लक्ष्मी आई गयू, लक्ष्मी। हमार 5 बीघा जमीन दूसर के हड़प के बैठा रहा दुलहिन, लेकिन तोहरे आए से हमार सारी धन संपत्ति सब वापस चली आवत बा। ए बाबूजी, सब भगवान का कृपा हुए। अच्छा ठीक बा, जा हथवा मुँह धोए आवा, हम खनवा परसत है, आवा खाई लिया। ठीक बा पतोहिया, चल परस, हम हथवा धोए के आवत। ए जी, चला ना तू हथवा मुँह धोए के बैठा, परस दी, दोनों जने खाई लिया इकट्ठा। हाँ हाँ, चला हमार मालकिनिया। कि जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाटी, सांवर न गोर बाटी हो। कि जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाटी, सांवर न गोर बाटी हो। और कहा दखिनहा, हाल चाल सब बढ़िया बाय? हाँ दीदी, हमार हाल चाल सब बढ़िया बाटे, तू आपन सुनावा। अरे हमरा सब बढ़िया बा बहिनी, आए रहन लाही काटे। लइहा तैयार बा बहिनी, काट वाट के छुट्टी करी। अरे ललका जीजी, अबकी सारा काम बड़े एकसरे कइ लियत हयू। देखत हई आलू वालू सब खोद के धराए लिहू, जमा करवाए दिहू इट्टावर मा, और लइहो काटे लागियो। और हमरे वहीं आलू खोदे शुरुआतइ नाई भई बा। अरे त का करी बहिनी, अबकी अप्रैलवा में हमरे मामा खिया बियाह परा बा। हाँ, त यही मारे एकसरे सारा काम कइ लियत हई, तउने बियाह कुल छुट्टी मिल गई रहे। यही मारे बहिनी एक एक फसल जैसे तैयार हुआ थी बा, वैसे हाली हाली हम काट काट निपटाए जात हई। सही कहत हई ललका जीजी, बियाह त हमरे नैहरे परा बाटे। हाँ, हमहू तेरस से काट वाट ली धनिया वनिया, नाहीं पता लागे यही धनिया मिर्चा में रह जाबे, हुआँ बारात विदा होइ जाए। अरे हे दखिनही, ऊ कुल छोड़, हम तो सुनत हई कि बंसी चाचा क तबीयत बहुत ज्यादा खराब होइ गई बा। अरे हाँ ललका जीजी, 2 दिन से अस्पताल में भर्ती हैं। हाँ, फुरै बहिनी। हाँ ललका जीजी, जानो बहुत सीरियस हैं, उनका बचे के संभावना नाई ना। अरे बहिनी, इहे एतना नाई, बेचारू अपना तो बीमार हइये हैं। और जानत हऊ बहिनी, उनका जवन तबेलवा रहा भैंसियन का, पूरा तबेलवा में आग लाग गई, जरी गवा। और दूधवा के डेरिया बहिनी, ओह पे छापा परि गवा रहा, का जानी कवन लाइसेंस वाइसेंस ना बनवाए रही ना, वही मारा उ दुकनिया उकनिया कुल कुड़ुक होइ गए, सरकार जब्त कइ लिहिस। हाँ बहिनी फुरै। आही रे मोरी मैया, मने त कुल बहुत पैसा के नुकसान होइ गए होई ललका जीजी। और का बहिनी, करोड़न का संपत्ति रही। और हिया बहिनी जानत हऊ, जौन फटरिया रही उनके, चार पांच फटरी रही बहिनी, चारों पांचों में आगी लाग गए, कुल बरी गवा बहिनी, सब सत्यानाश होइ गवा। आही रे मोरी मैया, आही रे मोरी मैया, को हो ललका जीजी, इकट्ठा इनका इतना नुकसान कैसे होइ गवा? अरे हे दखिनहा बहिनी, हमका त लागत है ये अपने सौतेली बिटिया का हरदम कुलच्छनी कुलच्छनी कहती रही नी, लेकिन बहिनी हमका त लागत है इनका बिटिया कुलच्छनी नाई रही। हाँ ललका जीजी, एका कैसे कह सकत हो कि कुलच्छनी नाई रही? अरे बहिनी, इतना सब कुछ होइगा तब ना तोहरे समझ में आवत बा। ई सोच लिया बहिनी, जबले इनके बिटिया घर में रही ही, तबले इनके घर में धन संपत्ति के सुख समृद्धि कौनो चीज की कमी रही ही? जान लिया बहिनी, जब तक इनके बिटिया रही तबले धन संपत्ति से इनका घर भरा रहा। अब बहिनी, बिटियावा के घर मा से निकरते इनके सारी धन संपत्ति सब नाश होइ गए। हाँ ललका जीजी, ई बतिया हमहू नोटिस करती रहे। आ इतने ना हो ललका जीजी, धन संपत्ति त जवन गए तवन गबई किहिस, लेकिन हमका लागत बा इनके बाप के जियरा चला जाए। बतिया सही कहती है दखिनहा बहिनी, इनके सौतेली बिटिया कुलच्छनी नाई रही ही। लेकिन बहिनी, ई सौतेली महतरिया जवन कई बा ना, ई समझे के ताई तैयार ही नाई ना कि हमार बिटिया हमरे घर के लक्ष्मी रही। आई हुए बहिनी, जैसे नाई समझिन वैसे सब नासव तो होई गवा। सही कहू ललका जीजी, लेकिन अपने सबसे काव जात बाटे, है नहीं तो जैसे करनी वैसे भोगै। और का बहिनी, चला अपने सब आपन काम करी, हरेरा वरेरा उखारी, चली घरे, जे जैसे करे वैसे भरे। देखा तोहरे केतना ढील परा रहे, सब ढील निकाल देहे है, अब ना खजुआए। हे मालकिन, हमरे मुड़वा में तेल लगाई दिया। हाँ, तने बड़वा हमार चमकई लागे। हाँ, तो जा पहिले नहाए आवा ना, तब अब लगाई दिया तेलवा। हाँ, तो जाड़ा हुआ तो बा रोज रोज नहाई, हमरे जाड़ा ना लाग जाए? अरे नाही जी, जाड़ा लागे तो हम पानी गरमाई दिया, गरम पानी से नहाई लिहा। नाही जी, हम हफ्ता भर में एक दाई नहाई थी। हाँ, तो बियाहे पहिले हफ्ता में एक दिन नहात रहा, लेकिन अब हम आए गए ही तो रोज नहाई लिया करा। नाही, हमरे जाड़ा लागे। जाड़ा ना लागे हो, हम पानी गरमाई दिया, वही से नहाई लिहा। अब जाड़ा के टाइम ना है ना, अब गर्मी आई गए। अच्छा हे मालकिन, एक ठो बात कही तुसे? हाँ, कहा। हम ही कहत है मालकिन ना, हम सुधर जाबे। हाँ, और जैसे कहत है वैसे रहबे और रोज नहाबे। लेकिन एक ठो बात कही? हाँ, हाँ, कहा ना। हम ही कहत है ना कि तू हमका छोड़ के चली त ना जाबू? हे भगवान, ई तू का कहत हा? काहे छोड़ के चली जाब तुमका? जेके शादी होई जात है तो मेहरारू कभो अपने मर्द का छोड़ के जात ही? तुमका छोड़ के कभो ना जाबे। नाई, हमरे डर लागत है। हम सोची थी ना कि अगर तू हमका छोड़ के चली जाबू तो हमार इतना मान आदर के करे? तू ना रहतू ना तो हमें केहू ना मानत, हमार केहू आदर सम्मान ना करत। अरे नाही जी, तू टेंशन जिन लिया, हम कभो ना तुमका छोड़ के जाबे, हमेशा हम पूरी जिंदगी तोहरे साथे रहबे। अच्छा तब ठीक बा, जात हई हम नहाए लेबे। देखिए, हम इनको सुई दवाई दे दिए हैं, अगर इनको होश आ जाता है तब तो ठीक है, नहीं तो इनके हार्ट का ऑपरेशन करना पड़ेगा। ए साहब, बिना ऑपरेशन का ना ठीक होइहैं हमारे बाबूजी। वैसे हम कोशिश तो कर रहे हैं, अगर सुई दवाई से ठीक हो गए तब तो बढ़िया है, नहीं तो ऑपरेशन करना ही पड़ेगा। अच्छा ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, फिर जैसा होगा बताइएगा। अब का होए माई, डॉक्टर साहब ऑपरेशन करे के ताई कहत हैं। हाँ भैया, डॉक्टर साहब ऑपरेशन करे के तो कहते हैं। तो का रे माई, एतना पैसा कहाँ से लइके आवा जाए? इहे तो हमरो दिमगवा नाय काम करत बा बेटवा, काव से काव होइगा देखते देखते भर में। आखिर एतना पैसवा हम कहाँ से लइके आउबे? अच्छा हे बेटवा, तू एक काम करा, तू अपने बाबूजी का देखा और संभारा यहीं, आ हम अब्बे आवत है। ठीक बा माई, जा फिर। भैया यहीं रहे, अपने बाबू के देखा, हम आवत है। हमें तो लागत बा हो ललका जिज्जी, कौनो हमरे लौकिया के नजरियाए दिहिस, तबे हमार लौकिया झुराए जाती बे। गोर धरी हो चाची। खुश रहा दुलहिन, खुश रहा। और कहा हो चाची, ठीक ठाक बा हाल चाल? अब चाचा के तबियतिया कैसी बा? ठीक है चाचा कि नाय? अरे नाई बहिनी, कहाँ ठीक है? ठीक का है बहिनी, और ज्यादा सीरियस होइ गए। आही रे मोरी मैया। अरे हे चाची, का होइ गवा बा चाचा का? अरे बहिनी, उनके हार्ट वाली बीमारी होइ गए बा। केतना सुइया दवाइया करावत है बहिनी, आराम ही नाई हुअत बा। ए चाची, चिंता जिन करा, सब भगवान ठीक कइ देइहैं। हाँ बहिनी, अब तो भगवान का सहारा बा। अच्छा ठीक बा बहिनी, हम जात हई। देखत हई हो ललका जिज्जी, जब से इनके सौतेली बिटियावा गई बाटे, तब से इनके ऊपर दुख के पहाड़ टूटि पड़ा। सही कहती हो दखिनहा बहिनी, विपतिये विपत परत चली जाती बा। ओम ह्रीं क्लीं जम देम जम देम जम जम तत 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 धुन धुन। प्रणाम बाबा जी। खुश रहो बालिके। बोलो, क्या समस्या है बच्चा? अरे बाबा, हम बड़े दुख में हई, बड़े कष्ट में हई बाबा, हम बहुत परेशानी में हई बाबा। क्या हुआ बच्चा, खुल के बताओ। हे बाबा, हमार पति देव अस्पताल में भर्ती हैं, केतना सुई दवाई हुअत बा बाबा, ठीक नाय हुअत है, कुछ उपाय करा बाबा। चिंता मत करो बच्चा, सब ठीक हो जाएगा। बाबा, हमार कल्याण करा बाबा, कौनो उपाय करा बाबा, हमारे घर के सब सत्यानाश होइ जात बा। चिंता मत करो बच्चा, अभी हम उपाय कर दे रहे हैं, सब ठीक हो जाएगा। ओम काली। जय हो काली कपाली खप्पर वाली, करो कष्ट, खोल के आओ, आज भवानी काली। उठो बच्चा, ये लो। एका काव करबै बाबा? इसको ले जाके अपने पूरे घर के किनारे किनारे और अपने आदमी के किनारे किनारे वार के और ले जाके पिछवाड़े फेंक देना। ठीक बा बाबा, एका कइ देबे तो हमार आदमी ठीक होइ जइहैं, हमरे घर का ग्रह दशा सब सही होइ जाए। हाँ बच्चा, सब कुछ ठीक हो जाएगा। ठीक बा बाबा, बाबा जी की जय हो। कल्याण हो तुम्हारा। ठीक बा बाबा, बहुत बहुत धन्यवाद आपका। अरे दुष्ट बालिके, कहाँ जा रही हो? अपने घरे जात हई बाबा। अरे पहले बाबा जी को कुछ दान दक्षिणा दो, नहीं तो मंत्र काम नहीं करेगा। अच्छा बाबा, केतना दी? ऐसा है, बाबा के अड्डे पे 500 रुपया चढ़ा दो। ठीक बा बाबा, ठीक बा, चढ़ावत। हाँ, बिना दक्षिणा के मंत्र काम नहीं करता है। लिया बाबा, 1500। हाँ, जितना ज्यादा पैसा उतना ज्यादा जल्दी काम होगा। अब जाओ। चला, अब पैसा मिल गवा, पूरे दिन के दिहाड़ी निकरि आई। अब चली आपन काम धंधा देखी। इनके मनसेधू ठिकाए चाहे जिन ठिकाए, इनके घर दुआर बहाए चाहे बिलाए, हमसे का मतलब? हमार त काम बनि गा, बस बात खतम। जय हो काली कपाली खप्पर वाली, भीम क्रीम चौबंडा भुस भुस भुआ। ए मालकिन, का का बनाए हयू? हैं? आज बनाए है दाल भात चोखा और रोटी। तोहरी ताई बढ़िया चूल्हा पर का हथपइया और घी लगाए है। अच्छा, तब तो आज हम खूब दबाए के खाबे। अच्छा सुना जी, ई बतावा बाबूजी कहाँ गए? का जानी बाबू कहाँ गए, हम ना जानित। अच्छा ई बतावा मालकिन, बाबूजी का काहे पूछत है? अरे अब का बताई, घर में एको सामान हइये नाहीं ना, सब चीज चुकि गवा बा। तेल, मसाला, नून, सब घर के सामान घटा बाटे, उहे कहवइया रहन कि बाबू लाई दिए। अरे तो मालकिन हमें बतावा ना, हम लाई देबै। नाही, तुहे बाजार जाए ताई बाबू मिनहा किहे हैं, तो हम कैसे तुहे बाजारी भेज दी? अब हम भेज दी, अब बाबू हमरे ऊपर गुस्साई तो? अरे नाही ना गुस्सइहैं बाबू, अब का हम बाजारी से सामान नाई लाई सकित? हमरे एतनो सहूर नाई ना। लावा झोरा लइके आवा दिया, हम जात हई सब सामान खरीद लउबै। नाही जी, हम तुहे ना जाए देबै, नहीं बाबू अइहैं तो हमरे ऊपर गुस्सइहैं। अरे नाही मालकिन, तू टेंशन जिन लिया, हम लाई अउबै। बतावा काव काव लइके आवे के बा? नमक लावे के बा, मसाला लावे के बा, तेल लावे के बा, और काव सब्जी उब्जी लावे के बा ना? इतना तो हम खरीदिन लाऊ। हाँ, हाँ, सब तो घटई बाटे, कुछ नाहीं ना, सब लावे के बा। अच्छा ठीक बा, तू झोलवा हमका दइ दिया और पैसवा दइ दिया, हम जाते ही सब खरीद लेउबे। और 10 रुपया हमका ज्यादा दइ दिहू, हम जाबे चाट खाबो ही बजरिया में। अच्छा ठीक बा, जब नाहीं मानत है तो फिर दियत है, जा ले आवा। पैसवा बैगिया में धरे है, तिनची ठीक से लइके जाया। हाँ, हाँ, ठीक बा। तैं कहाँ जात है बेटउआ? बाजार जात है बाबू। बाजार जात है? अरे सारे, बाजारी में कुछ खरीदे के तोहरे सहूर बा, जात है बाजारी? हाँ बाबूजी, काहे ना हमरे सहूर बा, हम सब खरीदी लउबा। ये भइया, हुआँ बाजारी में बड़ी भीड़ ही रहत है, सड़की वड़की खतरा रहत है, और तू गाड़ी वाड़ी आए तो भाग ना पउबा। हे लावा झोरा हमें दिया, हम जात ही ले आउबा। नाहीं बाबू, हम जात ही लइके आउब, हाँ। अरे रहे दे बेटउआ, जिद जिन कर, लाव हमें दे। नाहीं बाबू, तोहई ना दिया झोरा वोरा, हम जात ही लइके आउब। अरे भइया, जानत है हुआँ रोड पे गाड़ी साड़ी चला करत है, केहू ठोक दे तुहका तो काव करबे हम? ला झोरा हमें दे, हम जात ही ले आउबे जौन लावे क होई। नाहीं बाबू, तू चुपाई मार के घरे बैठा, हम जात ही लइके आउब। दे दिया बाबूजी का, जाए ले आवे, जिद ना करा। नाहीं मलकिन, तू चिंता जिन करा, हम सब सामानो ले आउब, आ जात ही वैसे बाजारी तोरी ताई मिठाई ले आउब। ए बाबू, चिंता ना करा, हम जात ही ले आउब सब। अरे दुलहिन, का करे वका पठाई दिहू बजरिया? देखा तू रोडे पे कितनी भीड़ रहत है, उतना भीड़ में कैसे चल पाई उ? अरे जाए दिया ना बाबू, धीरे धीरे जइहे तबे तो सीखिहे कुछ खरीदे वरीदे का। तू टेंशन काहे ले है बाबूजी, उनका कुछ ना होए। हमार बाबूजी हमका कहत है कि तोहरे सहूरे नाई ना। अरे हमरे सहूरे नाई ना, अब हमार शादी बियाह होई गवा, हमार बियाह होई गा, अब हमरे सहूर होई गवा। जात हई बाजारी सब सामान खरीदी लउबे। जेतना सामान हमार मेहरारू कहे बा, बाजारी सब सारा सामान हम खरीद लाउब और लाए के दिखाई देब अपने बाबूजी का, कह देब, "लिया देखा बाबूजी, होई गा हमरे सहूर।" जात हई बाजारी में 10 रुपया के चाट खाई लेबे, अपने मेहरारू के ताई चाट ले आउब, अपने बाबूजी की ताई मिठाई ले आउब, अपने मेहरारू के ताई मिठाई ले आउब। और लाला, ठीक ठाक बा सब? चाचा जी प्रणाम। कहाँ जाता है बच्चा? हम जात हई बाजारे चाचा। अच्छा, तो बाजारी जात है? हाँ चाचा, हाँ। अच्छा, ये बताओ भइया, कहा कि हमार बियहवा कराई दिया, तोहार बियहवा कराई दिहन, तोहार दुलहिनिया लवाई दिहन, कहे रहे कि तोहरी ताई एक जोड़ी कपड़ा बनवाउब, मिठाई खवाउब। कहिया बनउबा कपड़वा, कहिया खवाउबा मिठाइया? अरे त चाचा घरे जाई पूछी अपने, तब खवाई न मिठाइया तुहका। अरे भइया, का तोहरे घर में चार ठो देवरान जेठान है, सबसे पूछबा तब दियबा? ए चाचा, अब्बे जाबे संझा के अपने मेहरारू से, अपने बाबू से कहि के तुहे बिहान मिठाई जरूर खवाउब और तोहरी ताई कपड़वा लाई दियबे। का रे सारे, हमका मिठाई खवाउबे अपने मेहरारू से पूछ के? तो कहो चाचा, हमार बियाहवा तू हमसे पूछ के किया है कि हमरे बाबू से? अरे सारे लंगड़ा, तै तो बड़ा तेज होई गए रे। और का चाचा, अब हमार बियाह होइगा तो तेज न होई जाबे कि तू का सोचत हा? सारी जिंदगी हम ऐसे बुड़बका ही रही। अच्छा ठीक बा चाचा, हम जात हई बाजारे, बाद में मिलब। जल्दी जाई सामानवा खरीद के और जल्दी घरा चला जाई, नाहीं हमार मेहररुआ इहे सोचे कि हमार मर्दवा कहूँ सड़की वड़की गिरा होए, परा होए खंती वंती में। अच्छा ठीक बा, जा। ओम ह्रीम क्रीम चामुंडा छोटे बिच बिच बिच। ओम काली कपाली चामुंडा बिच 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 बा। ओम कुर्सी छोटे बिच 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 बा। ई हमार माई काव करत बाटे? फूल माला लइके बाबू करिया अरिया टहरत घूमत बा, तब के का जानी कहाँ चली गए। का रे माई, ई कुल काव करत रहे? अरे हे भइया, ये जने बहुत बड़े बाबा के लगे गए रहन, तब नहीं झार के फूल दे रहे, कहीं लइ जाके इनके आरी आरी घुमाई के बहाई दिहो, तब उहे करत रहन भइया। अब तोहार बाबू ठीक होइ जइहें। अच्छा, तब अब तू भूत भवानी के चक्कर में पड़ गयू। यहाँ देखा तू बाबूजी का हार्ट का परेशानी बा, उनका ऑपरेशन करावे के जरूरी बा, और तू भूत भवानी के चक्कर में पड़ी है। अरे चुप रहा, तै हमसे ज्यादा जाना थी, हाँ? अरे जब सुई दवाई नाहीं काम करत, तब ओझाई सोखाई काम करत है। तुहो ना माई, एकदम से पगलाइन गए है। बतावा, जहाँ डॉक्टर ना ठीक कर पइहें, हुआँ ओझा और बाबा ठीक कर पइहें बाबू का। जानत है बेटवा, जहाँ लाखों से नाहीं मनई ठीक होते, हुआँ राखिन से मनई ठीक होइ जाते कब्बो कब्बो। अरे जा माई, अब तहिका हम काव कहबे करी, महतारी हो, तहिका तो हम कुछ समझाई नाहीं सकी। कर जवन कई पाओ अपने मन के। सब सामान खरीद लिहन बाजारी से, अब चली घरे। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है। ला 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 ला। जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाटी, सांवर न गोर बाटी हो। ला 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 ला। हाँ, हाँ, दीदिया के देवरा चढ़ौले बाटे नजरी। अरे बाप हो बाप, ए मैया रे, अरे भैया देख के चलावा हो। अरे दीदिया के देवरा चढ़ौले बाटे नजरी। अरे सरवा चढ़ाए दीस गड़िया हमरे ऊपर, मर गए रे। अरे बप्पा रे बप्पा, ई का होइगा हमसे? अरे बाप रे, अरे माई रे माई, अरे दादा हो, अरे बाबूजी, अरे बाबू, लागत बा हम ना बचब। अरे बाबू मर गयन हो। अरे बाबू, जियरा निकरा हो। हाय। हाँ, केहू फोन आवत बा का? हेलो, हाँ भैया, का बा? अरे आपके लड़के का एक्सीडेंट हो गया चौराहे पे, जल्दी आइए, बचने की हालत नहीं है उसकी। अरे मोरी माई रे माई, अरे बप्पा हो, यही के मारा कहत रहन भैया, तू जिन जा बजरिया। दुल्हनिया, ए दुल्हनिया, पतोहिया रे, यहाँ आओ जल्दी। का बा बाबूजी? ए दुल्हन, यही के मारा कहत रहन भैया के बजरिया जिन पठवा, भैया के एक्सीडेंट होई गवा। अरे बाबूजी, ई का कहत हैं आप? हाँ दुल्हन, चला जल्दी। अरे मोरी माई हो, ऐसा ना हो सकत। अरे भगवान, मेरे साथ ऐसे नहीं कर सकता। हे भगवान, ई का होइगा? हे भगवान, ऐसा ना हो सकत, ऐसा ना हो सकत। हे भगवान, बचपन में से हमरे ऊपर कलंक लगावत आवत है, अब कितना कलंक लगाउबा हमरे ऊपर भगवान। अरे मोरी माई हो, ई का होइगा? अबहीं बियाह के एक महीना नाय भवा। अरे भगवान, ई कवन दिन देखाई दिया हमका? पैदा होते हमरे माई के छीन लिया। सौतेली माई हमका इतना सताई, लेकिन कब्बो तूसे शिकायत ना करन भगवान। लेकिन भगवान, हमार बियाह होए के बाद माई कवन दिन हमका देखावत है? ऐसा ना हो सकत भगवान, ऐसा ना हो सकत। हे भगवान, रहम करा, रहम करा भगवान, हे दया निधान। हे भगवान, एक कलंक और हमरे ऊपर जिन लगावा। आ दुनिया में आपन मुंह देखावे लायक ना रहबे हम भगवान। हे भगवान, हमार का होई? हे भगवान, हमार कवन दिन देखाया? हे भगवान, रहम करा। अरे भगवान, हमें कौनो डगरिया सूझत नाई ना। हम का हम करी? तो भैया बहनी लोग, जेका जेका ये कहानी का चौथा भाग यानी कि घर के बिटिया लक्ष्मी का चौथा एपिसोड देखे को है, सब जने कमेंट में लिख के जरूर बतावा जाए और तैयार रहा जाए एक अगला भाग देखे के ताई, जौन की बहुते मजेदार बा, बहुते इंटरेस्टिंग और बहुते रोचक। आज के कहानी यहीं तक भैया बहनी लोग, आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल। जाते जाते मोटका जीजी की तरफ से सबका राम राम।